भइया, एक मेहरारू ही एक मेहरारू क घर बिगाड़त हिन। चाहे भइया उ मेहरारू अड़ोस पड़ोस क होई, चाहे भइया नात रिश्तेदार के मेहरारू होई, चाहे भइया खुद के मेहरारू क नैहरे के भाई भौजाई या सहेली होई, और चाहे भइया घरे में के देवरान जेठान होई। त समझ ल भइया, एक मेहरारू ही दूसरे मेहरारू के घर उजाड़त हिन और उन्हा घर बर्बाद करत हिन। अब तू ही देख ल, आज के तारीख में भइया हर एक मेहरारू के पास स्मार्टफोन बा, 239 रुपया के रिचार्ज बा। त भइया जवन मन चाहत हइन तवन स्टेटस पर चिपकाए देत हइन भाई साहब, दूसर मेहरारू देख के जल जात हइन। अब तू ही देख ल, कौनो मेहरारू भइया गहना खरीदत हिन, चाहे भइया गोड़े में क, नाके में क, गला में क, कौनो भी गहना खरीदें, तुरंत भइया स्टेटस पर चिपकावत हिन। और भइया अगर उनके संपर्क में कौनो मेहरारू हइन जौन भइया रिप्लाई दे दें कि यार बहुत बढ़िया गहना बा, तब तो भइया समझ ल सामने वाली मेहरारू के भाई साहब मजा आई जात है। तुरंते भाई साहब फोन करे और कहे, "का बहिनी, गहनवा अच्छा लाग?" "हाँ बहिनी, ठीक लगा है।" "अरे बहिनी, हमरे एक जने जवन हन ओकर पापा, हम तो कहत रहे कौनो सस्ता मुल्ला ले ले, काम चल जाए, लेकिन वो कहन नाही बहिनी, लेब तो एकदम ओरिजिनल लेब, बढ़िया लेब, पैसा लगाए के लेब, चाहे जितना रुपया लगे।" अब भइया समझ ल न, ई पंप क काम करत, जैसे भइया साइकिली के टायर में पंप भर जात हवा न, वैसे भाई साहब सामने वाली मेहरारू भाई साहब एकदम फूल के गुमता होइ जात है। तुरंते भाई साहब जब ओकर आदमी कतौ से आए, त तुरंत भाई साहब बाता चीती में एकदम आग बबूला होइ जाए भाई साहब, और तुरंत कहे, "दहिजरू के नाती, तोहरे एक्कौ रुपया आंटत बांटत नाही न, आय देखा त हमरे सहेली ही खरीद लेन, उनकर आदमी ही खरीद देहेन, हाउ देवरानी जेठानी में होई गया, पड़ोस में ऊ मेहरारू खरीद लेस, और तोहरे एक्कौ रुपया आंटत नाही न।" तू तू मैं मैं करत करत भइया कब थरिया बर्तन लोटा कराही झाड़ू चलै लागै भाई साहब, केहू नाही कह सकत। यहाँ तक भइया मेहरारू मनसेधू चार चार दिन भइया तक बातचीत नाही करतेन भाई साहब एक दूसरे से। कैसो मान मनौवल कई के भइया दू चार दिना के बाद बातचीत शुरू होत है, पटरी पर लौटत है जिंदगी, तब से के फिर कौनो मेहरारू के स्टेटस लग जात है। ते नाते कहत है भइया कि एक मेहरारू के घर बिगाड़े वाली, सत्यानाश करे वाली एक मेहरारुए होत हिन। तो जवन भइया ऐसन मेहरारू करत हिन, उनसे हमार हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा है कि बहिन जी, तोहरे पास रुपया बा, तू केतनौ खरीदे, तोहारे आदमी तोहे बहुत मानत है, तोहे 1 लाख का गहना खरीदे, 4 लाख का खरीदे, 6 लाख का खरीदे, ओसे दूसरे मेहरारू से का लेना देना बा? तो बहिन जी, आपन अपने तक सीमित रखे। तो भइया, ई वीडियो शेयर कई के भाई साहब कम से कम कुछ मेहरारू तक पहुँचाए, तो भाई साहब कौनो न कौनो का तो आँख खुलबे करे। तो वीडियो कैसा लगा जरूर कमेंट करके बताओ भाई लोग। बहुत बहुत धन्यवाद।